तो आज हम हई अयोध्या के कैंट इलाका में, छावनी समझ लो, अयोध्या छावनी। और अयोध्या छावनी में ई जौन पिछवा बिल्डिंगिया है, ई बहुत जमाना तक एके बहुत रहस्य रहा और एके मनई मेर मेर के नाव रखे रहा, काहे कि एके दरवाजा हमें बंदे रहत रहा और एहमा केहू घुसे क अनुमति रहबे नाई की, केहू जाइन नाई सकत रहा। तो एका मनई अन्हियारे में कबो देखे तो भुतहा घर कहे, फिर एका जादू घर कहे लागे, काहे कि ई कैंट इलाका में रहा और अंग्रेजन के बनावा रहा। तो ई भय कि एहमा बिजली आवत है, एहमा लाइट जरि जात है, तो भूत घर यस देखाए पड़त रहा, एका जादू घर कहत रहे। असल में ई होए, एक ठो संस्था है फ्री मैसन, तो फ्री मैसन के ई एक बिल्डिंग होए, जोने में वह सब रहे तो बहुत पुरान, करीब 400 साल पुरान, और अमेरिका में कहूँ शुरू भय रहे।